सहल ना जाब, हमरे बात के सहल ना आए ना, हम सहल। अउबे, हम अपने नैहरे पहुँच गए। का मुड़वा चढ़ा पिछोए रहे रच के? अरे मंदोदरी भाभी बाटू, हम तोहार नंद बोलते सुपंखा। अरे रावण भैया बाटे। अरे केहू बाटे, सब घरे छोड़ छोड़ भाग गए। अरे बहिनी, तोर हमरे दुआरवा सबेरे सबेरे चला आते। अच्छा सुपंखा तू? हाँ। मैं पागल हूँ। हाँ। तोका काहे पीछे रहा ना? हमरा भाभी खाई खाई लोदा होइ गइन, गिर पेन तू पीछे रहा। ए के हन? अरे भाभी, तो हमार पति देव है, अब की सली बियाह करे ना। ये मिले डब्बा स्मॉल है के का? अरे भाभी, तोका डब्बा स्मॉल है, उनकर दिखात बा। 50,000 रुपये महीने पावत है। भैया कह दे, चला जाए नहीं साथे कमाए। का करे हो, भगवती के लूटू जाता है। ए भाभी, भैया कहाँ गए? तोरे भैया मर गए, निपुर गए। ऊपर पर रहे तोहर भैया। कुछ भी, कुछ भी। अरे भाभी, काहे के भैया कैसे गरियावत हऊ तू? कमाए उमाए जाइए ना, हमरे ही मोड़े चूरत है। अरे भाभी, उ तो हमहू कहती नहीं साथे भेज दे भैया कमाए। हम तो भेज देबे करे, जब जाए तब भगवती के लूटे। अरे भाभी, तू जनतू ना आए, बम्बई में 50,000 रुपये कमात हैं, हुआँ बम्बई में अपन खुद घर आए और हमसे इतना तरक्की कहीं है, अभी तुसे ही झुग्गी जग्गम बाटू। तब का ये झुग्गी में आए बाटू, तब चली जा ना। अरे भाभी, हम तो का गुस्सा तो हम तो भैया के देखा यार, ढेर दिन होइ गया रहा। अरे भैया जैसे बाटू ना वैसे तू बाटू। अरे भाभी, भैया के हम समझाओ, तू कहाँ टेंशन लेता हो? वही चार लोग हमारा बैठा है, बैठा हो, भगवती के लूटोगा, कहीं काम धाम करे, कुछ करबे नहीं करत। अरे भाभी, का ऐसे करिया हो तू भैया के? हाँ, जैसे तू बाटू वैसे तोर भैया बाटे। खाई खाई अपना मोटाना और दोष हमरे भैया के देता हो। तोर भैया का ले आवत हन? अपने नैहरे से तीन बोरी बा चाउर मंगाए रखे, देख लो पहले। अरे भाभी, जब नैहरे से आए रहू, नम टिड्डी रहू, हियाँ खाए के मोटाई गयो। अरे भाभी, सब बकवास छोड़ा, भैया कहाँ बाटेन? वही बग्गी में चार लोग हाड़ा बैठे हुए बोला के। अरे भाभी, अच्छा चल दिखावे नहीं साथे ना, बम्बई ओनहु के भेज देवे, बैठे बैठे पैसे छपिए। हमार बात खुदे ना मान, तोहार बात मान लेता। अच्छा अरे भाभी, हम समझाउब हम अपने भैया के, आवा। अरे यार भैया, का बताई यार, बहुत परेशान है। या, चल, हम गाना बैठा गए। अरे भैया। और सुपंखा बहन, बाटू भले? हाँ भैया। अरे कैसे चलू, बहुत दिन पर आज हमरे घरे दुआरे आए बाटू। अरे भैया, बस ऐसे देखे तो मैं मन कैसे चली आए। अरे जीजा जी नमस्ते। और जीजा बाटा भले? अरे, अरे। अरे जीजा, सुने कि मुंबई में बहुत पैसा नोट छापत बाटा। हाँ भैया। अरे जीजा, हमका कम से कम अपने ऑफिसिया में झाड़ू पोछा नौकरी दे दे बा, उहे बहुत है जीजा। अरे जाता ना। भैया, भाभी तू का चिल्लात हो भैया हो, वही खातिर हम तो कहा रे मनावे। ये बड़ी अच्छी बात कही आप। ठीक है बहन, लेकिन इनका समझाए ला। ई बहुत गलत करत हमका। अरे उठा तो बैठा था हमका चार गारी हमेशा देत रहा था। हमका बोला जिन भगवती के लूटू। काहे ले बोले तो का? अरे मंदोदरी भाभी, तू तो जब हम आए तब लड़ाई नहीं आगा तू। हाँ। भाई एक जाए टाइम होता है, तू सही लड़त हूँ। आज कोई जाए ना भगवती के लूटवा। हाँ ना, तू चली जा। तू चली जा, चल पैसा कमाई। हम तो गेहूं चावल मंगावत है, मैं नहीं गेहूं चावल मंगावत हो तू। बात कर बाटू, बड़का। भाभी, तो इन ज्यादा बात बढ़ावा तू। हाँ? नहीं बोलती तब तक ना हमारा भाई मूड़ चढ़ गया तू। अच्छा, अच्छा, भाई भाई मिलके बहुत, बहुत मूड़ चढ़ा होता है ना? हाँ, काहे ना चढ़ाई, काहे चढ़ाई? शांत रहा। हमार बहन, अब बहन तो का पानी वानी पूछस? कुछ नहीं। हमार ना चाचू ली आके मोरम ठेस देवन करे। काहे के, काहे के? हमार बहिन है सुपंखा। और जीजा बाटा भला, जीजा बैठा, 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 जीजा बैठा, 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 बैठा। डब्बा, डब्बा ऐसे लेके आए हैं, में सेदू रे रे। अरे डब्बा तू वहू, गुब्बारे से फूली बाटू। तो बोला अरे, अरे दीदी, 50,000 रुपया कमा देन, डब्बा उनकर मोहजिन देखा। 50,000 के तो ये ना हो, ऐसे ज्यादा 50,000 का है। अरे भाभी, तू एको भाई खरीद ना दे बाटू जोन दिखावत हो। ए बहिन, ऐसे बकवास बंद करा। और जीजा बाटा भले? हाँ, भले। काम धंधा बम्बई में बढ़िया चलत बा? हाँ, बढ़िया चलत बा। अबे परसों आए ना, कल फिर नीचे जाए। अच्छा, कल जाता जीजा? हाँ, हाँ। कल तू भैया साथे चला जा। कब का करके आ जाइए भगवती के लुटू? अरे रोज लड़त रहा तू, रोज हमार जोने कान खाए रहा तू। हाँ, जा कमाई, जा कमाई। कमाई जाबे, जा। अरे भाभी, जा तन तू अन्ना से चला तू। एका देख लू बहिन, ये हमेशा लड़त रहत हमसे। इन दोनों के लफड़े में मेरे को क्यों फंसा के रखा है? उठा ले रे बाबा, उठा ले। रावण काका, तू चला जा परदेस, हियाँ के देखे कुल। या, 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 ना, भड़कावे वाले मिल गए, भड़का दिया तो देखा, देखा। हमार दोस्त है, बोला जिन। और कोई दोस्त है तब भड़काते ही है। अरे बे, चार जने के बलाही आवत है, लाइक जौन मंगाए रहा। या, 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 या। भैया, हाँ। तू चला घर, तैयार हो, आज जा तू से। आ जाई? अबहीं नहीं। ए दीदी, हाँ। आज ना है। आज ना। बिहान सुबेरे जीजा के लिया के हम निकल आज निकल के मुँह निकल के जात ना है। मर जा, वो फर पर जब से ना मतलब। अरे तू फर पर, तू नहीं पूछा। मर जा। अब जा तू, हमार बहिन, हमार जीजा मिला बाटेन, इन्हीं के साथे रहब, आ वहीं बैठ के हमहू कमाबई, आ जीजा के साथे रहब त हमरो जिंदगी कट जाए। कहो जीजा। ठीक बा। लिया जाबो ना? हाँ, हाँ। अच्छा जीजा, वाह। ए हो, जाना कल के दू टिकट निकाल, तू दुनिया ही चला जा, जा। काहे कल के? ठीक बा, ठीक बा। आजे निकलवाई जना, एने दोनों चला जाए, नाहीं त बिहान नौटंकी फेन करे। नौटंकी हम करबई? और क्या करा था? अरे जब से बियाह भा तब से नौटंकी तो फाने बाटू तू। आ जान ला दीदी। अरे बहिनी तू चुप रहा। एंकर बहिन है, तबे तोको समझावत आई। तू जिन समझावा हमरे बहिन का, हमार बहिन खुदे समझदार बाटे। हाँ, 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 जैसे तू बाटे, वैसे तोर बहिनियो बाटे। अच्छा, ये दुनिया झगड़ा करे है, सुनता हो, बिहान पद्मावत दो टिकट निकाल दिया। ठीक बा। जाना बिहान चला जा, जा। ये बड़ी अच्छी बात कही आप। हम ना जाब, हम शहर वहर ना जाब भाई, हम शहर वहर ना जाब, बताए दे तो का? हाँ, हमका शहर आई ले आई जाए। का जीजा? हाँ, नहीं जीजा। ए जीजा, हाँ, हाँ। हम शहर वहर ना जाब, हमरे बात के शहर ना आइना, हम शहर अरे भैया, काहे दुनो जाबे? दीदी, हम ना जाबै। हाँ, हियाँ कुल खेती बाड़ी परी बाटे। अरे भाभी, कल ही कौन दिक्कत ना है। भगवती के लूडू चला जाए, अगर दोबारा लौट के आए घर में तू तो जा, ले जा, तू जा। हाँ, हाँ। ले जा। अरे जीजा है, हम ना जाब। हाँ। अरे हम ना जाब शहर। ये फंस गया, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। अरे, अरे। घरे में कहीं हिले ना देबे, जाना ना दे। दीदी गए हैं, ओ लिया इनको पकड़ के आवन देंगे। ठीक है। ए जीजा। हाँ। अरे यार, हमार मन नाहीं कहत है जाए शहर वहर। हाँ, चलो, चलो। अच्छा, ये बतावा जीजा। हाँ। कौन काम करत है? भैया, हम चपरासी काम करत है। चपरासी काम करत है? हाँ। हाँ। तो तोहरे साथे हम चपरासी काम करब? बहुत काम लगा दे, बढ़िया बात है, सर। कौन काम लगाओ बे? सर, बहुत काम बा। हाँ, बस दीदी सामने बड़ा डींग हाँकत है। हम 50,000 रुपये कमाई था। कमाई था ये। हम कंपनी के मैनेजर ही। और का? हाँ, हाँ। करत है चपरासी काम। हाँ, सर। हम चपरासी काम ना करे जाब जीजा। हाँ, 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 हाँ। हे जीजा, हाँ। अरे हमार कहा मनते? अरे आओ चली, लौट चली हम तू। और झूठे कह दे होए, ट्रेन छूट गई, और को चले होए बाद में। अरे नहीं, चले पड़े। अरे कहाँ चले पड़े जीजा, तू हूँ बतावत बाटा। अरे भाई, बढ़िया काम धरवा दे। अरे जीजा, हम रावण नहीं, कवन काम हमका देवो बा बम्बई में? और वही अपने के ना चपरासी काम देवो बा हमका। नहीं कर रहे हैं। हाँ। तो दिन पार होई। अच्छा, जाइए, हम आए न पाए वहाँ से, हाँ। हम जाब ना। काहे के? हम जाब ना। अच्छा, अच्छा। हे जीजा, हम जाब ना। हम जाब ना, हम जाब। हे जी, हे, हे जी, हे, हे। और हो? हाँ, ये रहा। अरे, चिन्हत ना है का, चश्मा उतार ले। चिन्हत ना है। अरे, हाँ, ए दोस्त भाई। बोलता ही। हाँ, ये। ए भैया, ए। कहे रहे तोका टिकट जवन है कटाई चला आया, तू अबे यही रास्ते में पड़ा है, आ एका के एका उठाया जाता है। अरे भाई, कटा है, कहे हाँ चला। अरे हम रावण है, हमारे जीजा हैं, हमके लिया जाता है मैनेजर की नौकरी देवा भाई। हमारे जीजा, हमारे जीजा मैनेजर है कंपनी का, तू क्या है? अरे यार, मैनेजर हम है, पूरे कंपनी का हम हुए, कहाँ मैनेजर तो चपरासी में काम देवा है, 50,000 दे थे, वहाँ जवन है तो मैनेजर के पोस्टिंग है 1.5-2 लाख। का लिया जाते हैं, कमो कइ लेही चपरासी की नाईं? कइ लेही। ध्यान दे रहा। हाँ, हाँ, कइ लेही। वह जहाँ सब जानते हैं ना, कम से कम 50 वर्कर हैं। हाँ। इनका वह लैट्रिन वगैरह बा, वह काम। इनका वह करे साफ सुफ करिए, 50,000 दे दिया, इन्हें दे दिया। कहबे तो 1000 बढ़ाई देबे। ठीक है? हाँ, ठीक बा। हम कहो जीजा। हम जाते हैं। हमका लैट्रिन का दो बहुआ? साफ करो। कहाँ चली? तू तो कहा कि हम मैनेजर ही, हम यही काम करी था। लिया गया जल्दी। उनका ना जीजा, अब जान ले, हमरे दीदी का तो धोखे में रखा। हाँ, का सुनी? नहीं, हम बढ़िया काम ना करबई। अब हम जाबे ना करबई। हाँ, अपने बताया हम मैनेजर ही, 50,000 महीना कमाई था। तू जा, हम ना जाबई। आज बतावा था, हमका लिया जाता है, मुझे बस्ती। हाँ, जा, जा, जा। बतावा ना। हमका बहका के ले आया था, चला तोका अच्छी खासी नौकरी दिवाओ। अपने हमको चपरासी काम करता है। हाँ, आज तक हमरे दीदी झूठ बोलेन, इतना कमाइत, उतना कमाइत। हमका कहा था लैट्रिन साफ करवावे के नौकरी देंगे हमका। हाँ, तो जब हम लैट्रिन साफ करब, अरे लैट्रिन ना, तोका कुछ साफ करब।